बहिनी लोग, तोहरे पचन आई गई है। देख लियो, इतना दिन से आयन है, लेकिन हम बनवरिया से कहत कहत हार गयन है कि एक ठू चुम्मा दइ दियो, एक ठू चुम्मा दइ दियो, लेकिन बनवरिया अबहीं तक सुनिस नाई है। आज अगर उ चुम्मा नाई देई तो हम छतवा पे की आपन जान दइ के तब रहब। अरे जीजी, नाही ऐसा ना किहौ दादा, एक ठू चुम्मा खातिर इतना तू बेआकुल भई हियो। नाही ललका दखिनाही, तोहरे पचन जनतिउ नाई कि केतना दुख मिलत है यह घरा मा। अरे जीजी, उहै हलिया तो हमरे पचन के ऊपर आ है, लेकिन का करी, दुइ ठो लड़कवन के जंजलवा में बाझ के भला जनवा दई मिलत है। तो वैसे ही तुहू सबर करो जीजी, सबर करा जात है, आज नाई तो काल दियबै करिहैं चुम्मवा, ई कहाँ है कि नाई देहैं। कहाँ गए रे मोटकनी? आई गए रे बनवरिया दहिजरे पूत, आई गए। तोर खटिया जाए तोका भगवती माई लूट के लइके जाए। कहाँ रहे? कौने दीदी माई से नैन में टक्का करत रहे, चुम्मा चाटी करत रहे? काहे त इतना गुस्सान हिस रे मोटकनी, का भवा? बनवारी, एक बात तू कान खोल के सुन लियो, आज तू चुम्मा नाही देबो तो हम छतपा पे की कूद के आपन जान दइ दियब। इतना जान लिहो, जब से आयन है न तो एको लूगा लत्ता दिहो और न तू हमें सुख दिहो कौनो पे। तो आज तू चुम्मा नाई देबो तो हम आपन जान दइ के तब रहब। आखिर तै केतका खरती विधवान हिस रे मोटकनी? हैं? काउ भवा हो ललका दखिनाही, तोहर ही पचन कुछु कहिउ है मोटकनी के? अरे नाही बड़े जने, हमरे पचन कुछु नाई कहेन है। आयन है तो बड़की जीजी ऐसे भुआन बैठी रहीन है, तब कहे लागिन, केतना दिन होई गए, एक ठो लूगा लत्ता नाई दिहिन है और ना सुख दिहिन है, तो आज चुम्मा नाई दिहैं तो हम छतपा पे की आपन जान दइ के तब रहबे। तो बड़े जने काहे इतना सतावत हो जीजी कहिया, इतना ना सतावो। देखो ले हाल, एम्हे सतावे कवन बात है, हैं? अभी सही से पूछित हन, दियबो चुम्मवा कि नाई दियबो? देख मोटकनी, जवन तोका करे क हुए, तवन तै कइ ले, लेकिन हम चुम्मा नाई दियब। ठीक है, जा तोका जान दिए क है, तो तै आपन जान दइ दे, लेकिन हम तोका बचावे नाई आइब। देखत हियो बहिनी लोग, तोहरे पचन है गवाही दिए खातिर। सुनि लियो ना, काउ कहत है, ई दहिजरी पूत दूसरे जाली में फंसा है, यही के नाते एकरे इतना ज्यादा नौटंकी आवत है। ठीक है, पाए जात है खाना, तीन थरिया अथर लियत है, अथर के चला जात है, जाई तब वह दीदी माई के लगे नैन मटक्का करी। अरे चुपाई जाओ जीजी, ना बोलाओ, का इतना बोलत हियो? तो ई चुम्मा नाई देई, हम जाइत हन आपन जान दइ के तब रहब। हाँ, हाँ, जा, जा। ओ जीजी, जीजी, अरे ऐसन काम ना करो हो, तोहार दुइ ठो लड़के बिलाई जइहैं। हाँ जीजी, दखिनाही जीजी सही कहत ही, ऐसन ना करो जीजी। ना समझाओ ललका दखिनाही, ना समझाओ, समझत समझत तो यही मेर के होई गयन, तो ना अब समझाओ इतना ज्यादा। ए मम्मी, मम्मी, मम्मी हो। का हुआ हमार बच्चा, का हुआ, कहाँ से आई पहुँच गयो? जाओ खेल आओ, जाओ। हे ललका चाची, दखिनाही चाची, हमार अम्मा का करे दुई दरवाजा चढ़ी ही? कौन काम है? अरे बाबू कल्लू, तू नाई जानत हो, तोहार बप्पा और तोहार अम्मा दोनों पचन झगड़ा किहिन है। यही के नाते तोहार अम्मा छता पहिकी कूद के आपन जान दिए जात ही। तोहार बप्पा नाई रोकत हैं कि रोक लिए। तब बप्पा से अपने कहते नाई कि बप्पा रोक लियो अम्मा के, काहे नाई रोकत हो? बप्पा हो, ओ बप्पा, नीचे ताको। का हुए भैया कल्लू, का हुए बतावो? आखिर केतना खातिर तू अम्मा से झगड़ा किहो है? हैं? जात हो मैं बगलिया वाली चाची के घुसर घुसर के बैठा तो हो, और कुछ अम्मा हमरे कहि दीन है तो वही खातिर तू झगड़ा किहो है? काहे झगड़ा किहो है? अगर रहे थे घरा में तो सही से रहो, और नहीं तो मार के हथवा गोड़वा तूर देबै हम। जानी गयो? यह बात भवा, लड़िका ऐसन चाही, लिहिस बाप का गेर में। हाँ, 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 अरे हम कुछो नाई कहे हन, कुछो नाई कहे हन कल्लू भैया, कुछो नाई कहे हन। घूम के आयन है, यही खातिर मोटकनी गुस्साई के चल दिहिस है आपन जान देवै। मने तू सही कहत हो ना? तो सही कहत हो, तो बुलाओ अम्मा के हमरे, नीचे उतर के आवे यही लागे। ए मोटकनी, मोटकनी, आओ रे नीचे उतर के आओ, आओ देबै चुम्मा, आओ। केतना नीक हौ झिनकुआ के पप्पा हमरे, आय, केतना नीक हौ। अभी तक गुस्सान रहे हो, तो कहत रहे, "जाओ, अपन जान दे दियो।" अब केतना जल्दी से तू हमें मनाई लियो ना।